उपहार लइके अपने रिश्तेदारन के घर पहुँचे वाले आखिरी पीढ़ी अब समाप्ति के कगार पर होइ गए है शायद। अब तो रिश्तेदारन के ऐसी स्थिति होइ गए है कि खाली हाथ हिलावत पहुँचत हैं और घर मा घुसते कराहे लागत हैं, "बुआ, ये फोन के चार्जर है का?" जब 2 रुपया मिनट कॉल के पैसा लागत रहा और कोही कोही के पास मोबाइल फोन होत रहा, तब सभे एक दूसरे का फोन करत रहा। आज जब सबके पास मोबाइल फोन है, कॉल फ्री है, तब कोई किसी के पास फोन करे मौका नाई है, सिवाय जरूरत के अलावा। जब अतने साधन नाई रहे, तब रिश्तेदारन के घर कई दिनन तक लोग रुकत रहे। आज सबके पास मोटरसाइकिल है, तब्बो सिर्फ 1-2 घंटा के लिए रोज रुकत हैं। वो दिन का रहा जब बड़ी खुशी होत रही, जब कोई रिश्तेदार घर पर आवत रहा।